खल्ली, ए खल्ली, ए खल्लिया। कौन है रे? बोलइबे ना तो खल्ली। आए? बोलइबा ना। आई का दे? हाँ। ई कौन लिया है रे? ई? हाँ? ई तल बच्चा। ए, पिपरी बन गया ना, गड़िया में पिपरी तो आज। अरे बाबू ना दे। एकर नाम पोपहवा, हाँ? पोपहवा। पोपहवा? हाँ। एकर एडमिशन ना होई यार, पिपरी बजात रे। अरे तल्ली पैदाथी पिपली बजावत। पिपरी पैदाथी बजावत है? हाँ। अब का करबे? इतना पलइबे तल्ली ते? एके ना पढ़ाई तारे के। नहीं, तल्ली पढ़ाई ले। हाँ? एकर भाई पढ़ाई ले। एकर का नाम है लइकवा के? एकर नाम? हाँ। एकर नाम पदनू। पदनू नाम है? हाँ, थल्दी। ई तोतला सारे का नाम बे? सर जी, इनका नाम पटनू है, इनका नाम पदनू। सारे ना तोतला के सही बात समझ ना आती, एकर का नाम है? एकर नाम? हाँ। एकर नाम तुदाकर। तुदाकर? भाग सारे, हमारा नाम सुधाकर है। सुधाकर? हाँ, वो सुधाकर। अरे सारी तोतला, सारी जो नाम अंडमान बताओ सबकर। ए थल्दी है, हाँ? पढ़ाई बना है। पढ़ाई? कि पुथई आए है? पुथई आ ले, बैठ। ऐसे कोई पढ़ावा। इधर आ जा, बैठ नीचे। ये नया ले आया था। हाँ, बैठ। ये जल्दी गमछवा के करना। हमारा बैठ, बैठ, ते, बैठ, बैठ। अरे, बाप के ले ली। बैठ, बैठ, उन्हें बैठ। सर जी, वो नाम वो कहाँ? उससे ना पूछा। हाँ, पूछे। लिख, लिख। का रे? का? गोबिया? का भा? कैसे भाई गिरे? छिलवावत रहे। का छिलवावत रहे रे? टकला। अच्छा, टकला छिलवावत है? हाँ। आजकल के बहुत लेट हुआ था, तो चक्कर ना चाहत का जाते हो जोर? हाँ सर जी, मैटर चलत रहे, तब हमारे पापा पकड़ के छिल दे हैं टकला। अच्छे, अच्छे। कहाँ मैटर चलत रहे रे? वो उधर। लड़की से? हाँ। अच्छे, लड़की चक्कर में चला करे, चपाई जाबा कब? ठीक हो सर जी, ना। हाँ, अच्छा, अच्छा, चलिए, यार, तोरा है माल पता हो। बाबा, गरमा था रे, तोतलावा। लाइनियो ना आवत है। पंखा ना लगाए। सर जी, भूत के पटावे। हाँ, सही में, चल, चल, चल। बात है नहीं ते। का रे? का होत है तू निकले? अरे, थदी। हाँ? ये तो तहा था। का कहा था? तहा था, तोले बिटिया पता। ई का कहा रे? हाँ, थदी। मैंने पढ़े आदमी, मैंने बिटिया लाइन मारा तूने, अरे, हाँ? सर जी, लाइन मारे। तू तो थे ना, दिना भर जात है। हाँ। तो तोला माल पटावत है। तब ऐसा परीक्षा में फेल हो रही, ये हाँ, लेक्सिकन में। हाँ। हम बोलाई, बोलाई ने थल्ली। हाँ। तपवाए रहा एक दिन यहाँ। तपवाए रहा? हाँ। वो तपाए तबे थुदरी। अरे, अब भाई का रहा हूँ? वो थल्ली जान तो हम बताए, तो बिटिया पदावत है। अच्छे, पदावत है। ई बार, बार। कतौ जाए व्यवस्था का देने के? थल्ली? हाँ। ई जात है 4 बजे पदावे। खूब लेट है। लेट है? ये सारे इतना बड़ा छिनरा तूने, अरे, आए? थल्ली ये। तूने परीक्षा में फेल हो गया है, नाम कटवे का दे हमारा, आए? नहीं थल्ली, ये तार गल हा। नहीं सर जी, ना हुए। क्या? सर जी। अरे भोसड़ी वाला, ई तो हमरे साथ रोज घूमत है। नहीं सर जी, है ना। भोसड़ी वाले, हऊ हमरे संगे रहते, हऊ। चल, चल। तू ताप लेने ता। थाए माल ताप है, माल ताप। माल तल ताप तो ऐसे बोलते हो, उनकी बिटिया के बारे में बोलते हो उनके सामने। था पन्ने आओ, माल तल ताप है, माल ताप। हाँ। बता ताप। अरे, मैं बिटी ते नहीं पटाएगा रे? हम पटाए रहा रे? सर, ये पटाए रहा। ए, आज से अंड बंड छिंदई वाला काम बंद। हाँ, तो अब पढ़ाई वाला काम चालू। ठीक है सर, ठीक है सर। जल्दी होमवर्क आओ, चेक कर। हाँ, होमवर्क भी दे तुरंते तुमने के। या जल्दी। हाँ? या पीछवा लाल चलती। माल थैनिया। हम तैते आई हूँ। हाँ? हमें जल्दी हो भाई, जल्दी। हम होमवर्क करते आए हैं। कहाँ से? हम वो मंग को कल का ले। अब हम हम वो मर के का ले। तुम्हें बताओ। कल थल जी, हम उठाई पटक देंगे। उठाई के पटकिए, 50 किलो हाथ दे बा। चपात सारे बताई दी हम। ठीक है बा। थल्ली तो को चपवाए थल्ली। हाँ। ई होमवर्क ना करी हम। ना करे है? नहीं सर जी। बस चपायु। सर जी, हम कपिए भुला। ए थल्ली। हाँ? मुर्दा बनावा। मुर्दा? मुर्दा। मुर्गा। अच्छे, मुर्गा? हाँ। नहीं सर जी। मुर्गा बनाई? हाँ, थल्ली मुर्दा बनाए थे थल्ली। खाली फर्जी छिन रहा फर्जी। थल्ली होमवर्क ना करे होई था। बताइए, बताइए। मुर्गी? मुर्गी बनाओ तो तलावा? सर जी, मुर्गी जिन बनावा। मुर्गी बनावा के। सर जी, मुर्गी जिन बनावा, नहीं तो मुर्गा लाइन मारे लगे तब। आय? भाग सारे के, ऊ ना, ई नूर आने मुर्गी। हाँ, थल्ली, हाँ। अरे बाप रे बाप। मुर्गा तूने खावे का? जल्दी इते मुल्लवा बनवा दो, हम बताओ ना कर रहा। आय? हाँ सर जी, होमवर्क ना करे रही। होमवर्क ना करे हो? हाँ। चल, चल, मुर्गा बन, चल। हाँ, जा मुर्गा बने, पर मुर्गा। सर जी, सर जी, हम थरिया लिया है। हाँ? अब अभी चढ़बे से मुर्गा के पीस। का कोहरा? का सर जी? मुर्गा बनाए मजा आवत है? ए सर जी, ए सर जी। हाँ? ये कल ये कह रहा पूछे, कोई पूछा? अरे हाँ, ये भुला गए, पेपरा में यही सब कुछ पेपरा में आई, ते आई तने का है तो तलावा। ते ले कुल बताओ, का का लिखो, रुपया आई, टाइम टेबल है। टाइम टेबल है पेपर वाला, पूछ कुल मिला के लिखवाओ। ले, तो लिख ले। लिख। बोल। सर जी, हम आओ कैसे लिखी? बते लिखिए, पर ते सजा भोग, सजा हम भोग। तो के दे ही देब, चल घरे। हाँ, हाँ, दे दे। दे दे। हाँ, नूर, नूर के दे। बोल सारे। दिनाक। दिनाक? दिनाक, दिनाक। दिमाग। दिमाग? हाँ, दिमाग। का लिखा बे? देखी? का लिखा? दिनाक लिखा। मारा चलन टूट गया बे। अरे सर जी, हम का लिखवावत हैं? हाँ। हम कुछ लिखा जाता है। लिख, लिख। तेला तालिक। ले पेन लिख, पेन लिख, पेन से लिख। है, ताला तालिक का कहा था सर? अरे सारे तेला, का? तेला। तेला। 13 तारीख, तितला महीना, 2009। 13 तारीख। अरे तू सब समझ का? लिख, लिख, लिख फटाफट। 13 तारीख। हाँ, और का लिखा? थमोथा। थमोथा? हाँ। 10 आज समोसा मसा ना हो। सोमवार। सोमवार। लिख, लिख, सोमवार। लिखा कि ना है? हाँ सर जी, बोला तू का जी। बोल, बोल। जंगलवार। जंगलवार? दंगलवार, दंगलवार। सर जी, दंगल करवा था का तू? ई सर, मंगलवार, मंगलवार रे। मंगलवार। वही के सर जी। आगे और का? आगे बता, बोल बता, बता, सारे। बता, बता। गुलबाल। ई का रे? ई का सर जी बोला था? तो गलत पे गुलबाल। 10 आ गए। बृहस्पतिवार। बृहस्पतिवार है। लिख, लिख। बृहस्पतिवार। कवन नाम से पूछ लगा ने? न कॉपी पे। तो चल निकल, निकल। हाँ, बता, बताओ, आगे बताओ। आधे, आधे। आधे? गुड़पटिवार। हाँ। ते सब पढ़ा थे, केहू पढ़ा था? ज्यादा बोलबा, चापब तो हेबे। बता ने, तो तलाक अरे चुप बस सर जी। चूतिया बार। हाँ? चूतिया बार। चूतिया बार। चूतिया बार। चूतिया बार। सुप्रिया बार। सुक्रिया। फरवा। अइया बार पगला गया। ए, शुक्रवार, शुक्रवार। शुक्रवार, शुक्रवार। मिस्टेक हो गया हल्का से। मिस्टेक हो गया। सुनता था हम रात के गनगना था कुल। बता अगवा, बता। औरो बोला अगवा। सनी लियोनी। सनी लियोनी। भाग सारे थे। सनी लियोनी पिक्चर ना चली। पिक्चर ना चली। सनी। कौन है सनी लियोनी? अरे से कौन है? सनी का लिखा। शनिवार के गणित। शनिवार के गणित। हाँ। गणित भात। हाँ। लिखा कि नाहीं? होई गो सर जी। सर जी। हाँ। सर जी, शनिवार कैसे लिखा है? शनिवार कैसे लिखा है? हाँ सर जी। ए, हाँ। चल, ई तो आई। बोलबे सारे तब लिखम ना। अंग्रेजी। लंडरेजी। हाँ? लंडरेजी का तो सर। लंडरेजी ना है। अंग्रेजी। अंग्रेजी का सारे तुमने तो तलाक संगे लिख, सही से लिख, हम बता, हम ही ने। सर जी, तू है तो उसे का गाना। सर जी, हमरा अब कपारे पेन चलावत है। देखी ता तलाक से देखी। मादर तो सच्ची में चलाई दे। 9 बजे थे, 12 बजे तक। फौजी का तो 9:30 बजे, 12 बजे तक। तब फसल हाँ? 9:30 बजे थे, 12 बजे ई तोतला सारी हमसे पूछ, हमसे पूछ। 9:30 बजे से 12 बजे तक, दोपहर तक पेपर होई तो तब ओसे का गान मरवावत है? आय? तू ही बोले होता। ई मॉनिटर है। हाँ, तो मॉनिटर है, मॉनिटर है। हाँ, मॉनिटर है। मॉनिटर ना है, ई सबसे बड़ा लंठ है। लंठ है? तबे। आ लंठ का। 2 तोले में लेन में भाव ना दे। तेरी माँ।